बड़का, बताओ, ठंडी के मौसम बाटे, सुखे क दुलहिन ऐसे पकड़ाई गई ना, हमरो दिमाग न पुरवा कि एका कुछ पहिनाई दिए। वैसे ओका माठा फुल्लान इस पहिनाई हैं बेचारे का। और जौन है 2 घंटा होइगा, वही इनके अता पता नाई बा कि कहाँ गए हैं। इहे तो दूसरे के गदहरा पकड़ लियो ना, तो इहे जीव के जंजाल पाल लियो। कहिन अब्बे आइत हैं जीजी, पकड़ लिया। ना रो हमार बाबू, ना रो लल्लू। अच्छा रुका, अबे तुहें गौनई सुनाइत है, अबे तू चुपाई जाबा तब। भैया, आज चिल्ड्रेंस डे आटे, तो सबका चिल्ड्रेंस डे के बहुत बहुत बधाई। और वही के ऊपर हम एक ठी गौनई गावे जाइत हन, तो आप सभी भैया सुनो और मजा लिहो। और ओकरे बाद जौन है अगर नीक लागे तो भैया लाइक कर दिया वीडियो का और कमेंट करके जरूर बताया कि कैसन लाग गौनई, ठीक है? तो चला हम शुरू करी थे। वैसे हमार भैया चुपाई जे, वैसे तोहरे सभी जौन है सुनी लिया बा। इनके देखा कितना मजा आई बा गौनई के नाव पे। 10 रे, 10, 10 रे। जिनी रोवा गोदी के ललनवा, सबेरे झुना झुनवा मंगाई दियब। झुना झुनवा मंगाई दियब, रुना झुनवा मंगाई दी। हंसत रहा हिया के ललनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। पहिला खिलौना गांधी के तीन बंदर, पहिला खिलौना गांधी के तीन बंदर। आँख कान और मुँह मुनवा, सबेरे गुन गुनवा मंगाई दियो। जिनी रोवा गोदी के ललनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियो। इनके देखा, हमार गौनई सुन के कितना खुश है। देखा बुढ़ौनू के दो दांत काढ़े हैं। दूसरा खिलौना देब काठी कै सुगनवा, दूसरा खिलौना देब काठी कै सुगनवा। मड़ई में साजन सजनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। जिनी रोवा गोदी के ललनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। तीसरा खिलौना देबै बाँस कै बाँसुरिया, तीसरा खिलौना देबै बाँस कै बाँसुरिया। कान्हा बनी खियले आंगनवा, सबेरे गुन गुनवा मंगाई दियब। जिनी रोवा गोदी कै ललनवा, सबेरे गुन गुनवा मंगाई दियब। चौथा खिलौना देब कापियो कलमिया, चौथा खिलौना देब कापियो कलमिया। लिखी दिया मन कै सपनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। जिनी रोवा गोदी कै ललनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। जिनी रोवा गोदी कै ललनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। हंसत रहा गोदी कै ललनवा, सबेरे गुना गुनवा मंगाई दियब। नीक लाग बुढ़ौनू गनवा, हैं? अब खुश है? यतना रोवे के रोबे ना करे। अरे जिज्जी, ज्यादा तंग तो ना करिस बबुआ? अरे बहिनी, आवा, आवा। का बताई? का भा भैया, का भा बेटवा, का भा? मम्मी आई गई ना, मम्मी आई गई। चला, चला, तोका दूध पिलाई दी। हाँ, भूख लगी है, भूख लगी है। चला। देखत यहाँ बहिनी, जब पकड़ा गई हूँ ना, तो ओकरे बादे जौन है, तोरे गए के बाद रोए लागे हैं। ओकरे बाद हम इनका गौने उने कुल सुनाएन, खुश रहे, दांत काढ़े बुढ़ौनू। लेकिन जैसे तोका पकड़े, फिर चिल्लपा चिल्लपा करे लागे। अरे मोर जिज्जी, हम जानित हन कि जौन है रोत रहा हुए, हमार जीव लागत नाय रहा, लेकिन काव करी जिज्जी, हुआँ अस्पताल में गए, हुआँ तनी लंबी लाइन लाग रही भीड़ के, काव बताई। जानत हो आजकल के सरकारी अस्पताल में कितना भीड़ रहत है। यही से हम तोहें जौन है सौंप के गए, हम कहेन कम से कम देर सबेर होइ जाए तो जौन है जिज्जी संभाले रही हैं, केकरे भरोसे छोड़ के जाई हम, वनहु नाही रहे। नाहीं, नाहीं बहिनी, जौन है ठीक है वो तो, लेकिन जौन ई माथा फुल्लाने से पहिनाए है ना, अब सर्दी के मौसम आइ गा बहिनी, एका जौन है स्वेटर उटर पहिनाए रहा करा, नाहीं तो गदहरा हुआँ कहूँ किंचा हवा बयार लाग जाए ना, तो दुइ दूनी चार जौन है फिर भागे के परे लइके। तोरे नीकेन के ता हम कही थेन बहिनी, जानू, गोड़ हाथ एका पूरा शरीर जौन है ढाँपा रहा है, कान वान के टोपी दे रहा करा करे। नहीं जीजी, ई बतिया तो सही कहती है, लेकिन हम जानतू, और जल्दी जल्दी मारे हम ऐसे भाग गए, ज्यादा ध्यान नहीं दिए, और का हम जानी कि इतना टाइम लग जाए। नहीं जीजी, अब आज के बाद जौन है ऐसा ना होए अब हमसे। हाँ बहिनी, जानते हा कि जौन है मौसम बदलत जौन है गदहरन का बीमार होत देर नाय लागत। ओ, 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 चला, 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 हाँ भैया, चला, चला घरे। अच्छा जीजी, हम चलत हैं ना घरे, फिर बाद में मुलाकात होए। ठीक बा जीजी? नहीं, नहीं बहिनी, जा गदहरा ले आयो, और जौन है हम रुकबो न करबे। जा एका जौन है कुछ पहिनाओ ओढ़ाओ, और कुछ इतना 2-3 घंटा भई गया छूटे, और एका जा दूध ऊध पियाओ। ठीक बा जीजी, चलत हैं।